No, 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 no. कैसे सोहरावत है? अरे यार, चेक करत ही। अच्छा, अच्छा, चेक कर ले, कर ले। तू का इतना परेशान हो? जवन दिक्कत हो, चला डॉक्टर बताए दे, पूरा एक जान सही हो जाए तोहार। डोलू ना पावत हो तू। आराम से चला। हाँ, हाँ। हम चला भाई। हाँ, हम चला। अरे देखो। वो बुलाने में और डाबर लाल। इतना लागत तो हर दिन बस। डाबर लाल। डॉक्टर साहब, नमस्कार। अरे, नमस्कार, नमस्कार। और? अरे, नहीं, दिक्कत होइ गई ज्यादा है। का तकलीफ बा? हटपटात बहुत, कहाँ डोलू नाई पावत रही। तकलीफ बा ज्यादा? हाँ, हाँ। अरे यार, हमें ना उनका। इनका? हाँ। बोलत तो वैसे तो हूँ, हमें कुछ लागत तोहरो तकलीफ। नहीं, नहीं, उनका तकलीफ, डोलू नाई पावत नहीं, कैसे कैसे लिया क्या यही। अच्छा। हाँ। मालकिन यहाँ है? का तोहका बताई, मालकिनी नहीं है। अच्छा, अच्छा, हाँ। मान ले। का तकलीफ बा? बहुत तकलीफ बा ना? बहुत लजात थी, उस मनई के सामने ना बोलती। हाँ, हाँ। चल के आए कि डोल के आए ही? अरे राजू, पैदल आई है। गोड़े से चल के आए ही? हाँ, हाँ, पैदल ही आई हैं। मतलब पैदल आए ही? हाँ, हाँ, डोल नाई पावत रही, ऐसे ही, ऐसे चलत रही, ऐसे ही, हाँ, हाँ। बजत रही। हाँ। टांग में शायद प्रॉब्लम बा थोड़ा बहुत। कुछ टंगियों में एकरे हमें लागत है, भटकत रही। एकर खिंचाव आए के गोड़े ओड़े के। हाँ, हाँ, पता ना कैसे आए के खिंचाव, ना बता सकत है, खिंचाव बा, लेकिन गोड़े में डोल खिंचाव बा। अरे का मुगवा उठावत है? अरे खिंचउआ तो देखइ देबे। अच्छा, पहले। देख भाई, तुमसे डॉक्टर आज देख सकत है। हम मूड़ी बाहर के है, देख ले। जोर से झटका लागबे करे टांगी में। हैं? और समस्या सुनबे, रतिये बड़ी रोई है। अच्छा। फड़फड़ानी खूब। हाँ, हाँ, हाँ। बोई, बोई फाने रही। ओहो हो। हाँ, हम कही का होई गे? पता लगावा, कही चेक कर ले, चेक का? करा। ओहो हो हो। एकरे तो आँख में खून भी ज्यादा हो गया है। का? इसके, एकरे आँखी में हाँ। खून ज्यादा होइ गए बा। ये नई समस्या बताइ दी है तू। इहू से का बहुत प्रॉब्लम बा। कौनो उपाय बा एकर? बा न, बा उपाय, बा उपाय काहे के नाहीं ने? अबे तो आपके लगे आई यही। इनका तो जानते हैं यहाँ एक अच्छे अच्छे रोगी ना ठिकाते तो मरिन के चला जात है। यहाँ से? और का? अरे तब तोहरी के नहीं क्यों डॉक्टर ना आए? हाँ। अरे तब बतावा। ई बात बा। हाँ। जब तक ठीक न होई, हाँ। तब तक हम छोड़ब न। ये बात बे? हाँ, तब तो मतलब और अच्छी बात, छोड़बे जिनकी है इनका। काहे के? बल्कि क्या बात, हम ही छोड़े जाबे इनका। जैसे अगर न ठीक है ही, हाँ? तब जे ही तो हमार बेइज्जती होत है। ये तो बटबे की। और बस यही अस्पताल मल के मर जे ही, उ चले। हैं? हाँ। तुम्हें बेइज्जती नहीं हो? हमन कौन बेइज्जती होए? हाँ भाई, इलाज सही होत रहा, अब एकाएक हार्ट अटैक मर गई। अच्छा, हम इनका चेक करी पहले यार। चेक करा, चेक करा। अरे, आवाज की है? कहो डॉक्टर। No, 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 no. कैसे सोहरावत है? अरे यार, चेक करत ही। अच्छा, अच्छा, चेक कर ले, कर ले। देखत रहा तू बस। तू समझाता है? ई कौने में काला लेहे आ, बहुत छोट में निकल जात हुंडी एकर। बाहर से मंगाए है, एक विदेशी है। हाँ। हाँ। ऊपर मुड़ी कर। कुछ समझान? अरे रोग बहुत खराब बा। कौन रोग है? पहले एकरे छाती पे लगावे दे आला। अरे आरी बगल लगाए देता ने। अरे सांस ले तुम तेज तेज। और तेज सांस ले। हाँ, और। बस, रहे दे। तब से लगाए है छाती पे, अबे अंदाज ए यार, समझा करा कुछ, एकर प्रॉब्लम बहुत डॉक्टर है यार। बहुत खराब बा। हम एक नाते जल्दी जल्दी सांस लवाए, देख जल्दी से जान जा। बात ऐसे में ना है। अबहीं पूरा न चेक करब ना, हाँ, हाँ। अबहीं दवाई दे देब, तो पता लाग के रिएक्शन कइ दे। अच्छा, अच्छा, ठीक। जल्दी यह नाते से हम बहुत बराबर देख के तबे दवाई दे। जल्दी करा, हम काम छोड़ के आए। हाँ। और कौनो तकलीफ तो नाहीं ना? अरे, डॉक्टर है, चाहे जहाँ छुए। हमार मेहरारू हो तो बताए तो का। हाँ, हाँ, हाँ। हाँ से करे चुआता है, हो। ई तो निकुरवा। तब तो हर भरवा में। साफ तक ना लिया सकत रहा एकर निकुरवा उकुरवा। हमार मेहरारू थोड़ी है जो हम सफाई के लिए का हो, ये बेइज्जती कराबू तू? हाँ? नाक लग गई रे। तू बहुत गन्हौरी है बिलान में। हमार मेहरारू हो तो हम धोआ के लिए हो निकुरा सुकुरा पहले। ऐसन जिन लिया ओकर रोगी हमरे डॉक्टरी में। हम पड़ोसी के मेहरारू पहली बार लिया, ये बाजू के बार लिया हो ना आओ। हम कहे, एकर ओर मुँह न करी, आँख दे के देखत है, निकुरा मार भलल भलल चुअत बाटे एकर। चुप रहा यार। चुप रहा जी। ऐसे रोगी तो कल लिया चाहत रहा, मुँह निकुरा ना साफ कर सकत रहे। चला ठीक बे। हैं। रोग तो इसके बहुत खराब बे करे। हैं। एकरे अंदर गैस होइ गई, गैस। गैस? गैस। तब ये रतिया में रोते रही, जान पूरे गाँव में शोर हो। अरे रोवत ना रही, नो फट चुकी है। गैस ये? हाँ, फाट चुकी है गैस। अरे बाप रे, एकर इलाज? इलाज ये बे ना, हैं। अगर बहुत समय चला आए, हैं, हैं। नहीं तो ये पूरा फट के बाहर निकरत ना, हैं। उहारी बगल दो चार गाँव साफ होइ जात। अरे बाप रे, पहले तो हम ही मरे, पड़ोसे हम ही पड़ोसे मरे। है, पहले तोहरे ऊपर ओकरे बाद तोहरे ऊपर आ, ज्यादा दूर तो हूँ नहीं है। तो अच्छा रहा कि ना आई गया। हाँ, हाँ। बता। छतरा जाती है, फाट गई। शरीर इतना बड़ी, हाँ? जेकरे पर गिरे तो एक्कौ लोग रहत के जात। अरे, एक्कौ चाकी परत न, जेकरे ऊपर परत चाकी, यह तो परत ही। भ्रष्ट होइ गया तुरंत। अरे, तब डॉक्टर बहुत मौके पे जान, हम पड़ोसी होइ के फर्ज बहुत अच्छा निभाए है। जौन इनका लेत आई है, और लखित इनकरे फलाने यही ने, फलाने तो ढकेलत है वहाँ तब तक बम्बई में। लखत होता तो निपुर जाती। अपनो जाबे करती, गाँव वाले के लेके जाती। ए, लेके जाबे करती। ए, कहते ना क्यों दवाई करान, सब लखत रहन गाँव वाले। हाँ, हाँ, सही। तो दवाई देन का हम जाब जल्दी अब, हम जाए हुए। हाँ, दवाई दे देते ही। हाँ। ये का जानते हैं? हैं। उनका बतावा, हमें जिन बतावा। तोहका बताओ तो ये जन, तोहई बताउआ, इनका अच्छा, समझाए, समझाए, समझाए। हाँ, बतावा। ई दवाई है, जैसे सोई गई। हाँ? हाँ। अचक्के में आँख खुलई, हाँ। तुरंत एका पी लेही। कौन दवाई है साहेब ई? ई जवन है ने, पूरा जवन बे, गैसिया जवन बे, तुरंत थाम ले। एकाएक? हाँ, एकाएक। और अचक्के में उठी पी ले? हाँ, अचक्के में कब उठी? ओका ये जनही। अब भाई, अब तू जवन कहत है समझता हूँ। अरे, अचक्के में उठ लेबू कि नहीं? हूँ, हूँ, हूँ करत ही, हूँ, हूँ करत हाँ, ही। हुँवई हूँ कुल करत है। हाँ। बोलत ओलत नाहीं हमें लागत ना। नहीं राजू। हाँ। अच्छा, एका तो बताई दे है ना। हाँ, हाँ, हाँ। एका जान दे का करही? का करही? संडास जब बैठी ही, हाँ, हाँ। तुरंत एका दुई ढक्कन पी लेही। का होई ऐसे? ई जवन है, लेबर जवन है। अच्छा, लीवर। हाँ। कुछ बड़ा कइ दे, तो जैसे गैस वैस जहाँ नाई अमात ना, तो बड़ा होइ जाए, तो वो एक किनारे कइ दे। निकल दे, सरक जाए। हाँ, सरक जाए। पेटवा पूछा सही होइ रहा था कि नहीं? हाँ। पेट सही रहा तोर? हाँ? कहा देबे। पतली टट्टी ओट्टी तो नाई होत? होत है। होत है? होत हो? अच्छा, लाल डाबर दे देत ही, डाबर लाल। दतमंजन है? जानते हैं? हैं। एका का काम करे, एका ऐसे लील ले जाए। खड़े? खड़े। चला ठीक। जौन पेटवा है, बंद हो जाए। अच्छा। हाँ, ई। और? ई जानते हैं, ई का है? हाँ। ई है 20 मूला रिष्ट। अच्छा, 20 मूला रिष्ट। नई क्वालिटी के है हो। हाँ। का हुआ है? 20 मूलारिष्ट। 20? मूलारिष्ट। हाँ, हाँ, 20 मूलारिष्ट, मजे पढ़े है तो हम। अरे तोहरे साथे रहा तो और पढ़ लेगा। हाँ, तो 20 मूलारिष्ट समय पे पी लेही। चला ठीक बा। एका समय पे ही। ठीक, ठीक। हाँ? हाँ, ठीक है, जा। फिर दिखाई दिए, अरे हाँ। हम इनका लिया है ना, जब तक नहाए धोए के नहीं, काजे से नुकुर छेड़े। हाँ, और पैसा जवन बा ना, 1 लाख रुपया को खत्म करवाई दिए। ठीक बा? हाँ, हाँ। अकेला तो है, पैसे मजाक है, आवा। तो तनका धइक ले आवा, धइक ले गया, डोलू मार के आवत है। अब वहाँ बुढ़वाई जाइए। चला। हाँ। चला, चला, चला।